बड़का बाबू है। अरे का हो रे? हे बड़का बाबू। का हो? पहले ही बतावा। हाँ। जवन ई कुल लताए आवत है। अच्छा। एक कहत है एक चरण, दुई चरण, तीन चरण, चार चरण, ई चरण का होत? अच्छा, ये जब प्रचारवा करैया आवत है ना? हाँ। इलेक्शन के टाइमिंग में? हाँ, हाँ। दत बकचोद। कहते हैं जनते नाहीं? ना जान तब पूछत है। अरे, उ जवन नेता लोग आवत है ना, वोटवा मांगे जब ना, हाँ, हाँ। तो जनता के चरण छुअत है। अच्छा। एक जने के छुई ही, दो जने के छुई ही, चार जने के छुई ही, जितना घूमी उतना जने के छुअत है। हाँ। और ओकरे बाद जब छुई के नहीं, जब वोट पाए जाही, जब जीत जाही ने, हाँ। जब जीत जाही तब उहइ जाए के नहीं, चला जाही दिल्ली। हाँ। जब दिल्ली चला जाही तब जनता जाए के नहीं, अंतिम चरण उनकर छुअत। अरे राम। तब ऐसे करत है नेता। हाँ, वो चरण कह जात है। अच्छा, हम ना जानते रहे, हम कही ये कैसन होत ही। वही चरण कह जात है।